मालिक है। ए टिफिनिया, बुला के रहा, का हो रहा वहाँ जाके? अरे तू हमसे इतना प्यार करत हो? हाँ। हट, बुझारा नहीं तो मारब वहाँ फाटा जाबू भाई चवा से। अच्छा, जा, जा, जा। जात है ऑफिस। जाता है? हाँ। क्या? अरे मालिक है। ए टिफिनिया, बुला के रहा, का हो रहा वहाँ जाके? अरे तू हमसे इतना प्यार करत हो? हाँ। हट, बुझारा नहीं तो मारब वहाँ फाटा जाबू भाई चवा से। अच्छा, जा, जा, जा। ए, आलू ले, प्याज ले, टमाटर ले, भाटा ले, गोभी ले, बैगन ले, टमाटर, टमाटर, ताजा, ताजा, आवा, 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 आवा। ताजा, ताजा ले, ताजा, ताजा टमाटर। कहो भैया, का बेचत है? अखिया नाय फरियात का रे, हाँ? गिट्टी और बालू बेचत है ई, भैया सारे। पता न कहाँ से कहाँ हेलकटा चला आवत हन, बोहनी खराब कई देत हन। ए, टमाटर ले, भाटा ले, ताजा, ताजा। ए, कैसे भोई बैगनवा? तोर बिया भो बना? हाँ। चल रख। हे ले, पियाज ले, पियाज। काहे को? तोके ना मालूम रहे, ठीक बा? हम सब्जी बेचे वाले सब पता रहत है, काहे ना लेके बा? ए, कैसे बा? कौन? ई। कौन? ई। हे, ई पियाज? नहीं यार, ई। ई टमाटर? ई। ई भाटा? अरे यार, हे ई। अच्छा, मरचवा? ई कहत है यार हम। हट! अरे नहीं ते, लेके न दे के, हे को है, हे को है, हे कैसे बा? भैया से। अच्छा, ई मरचवा देते हमका एक पाव। तैसे बोल। मरचा ले ही दुनिया भरे के। हला हे, यही में जौन है, जैसे यही में डार दिहे। ला। हाँ, हाँ। हाँ, कितना भा मरचा? 100 ग्राम मरचा। कितना बताओ, पैसवा कितना भा? 20 और 40, 340 रुपया। कितना? 340। मरचा के 340 रुपया? मरचा के 30 रुपया। हाँ। और जौन आलू ले है, ओकर 20 रुपया। और बाकी 290 रुपया जौन तै चोराए अलुइया। भैया। तोरे समझ में आए का रे? नहीं। चले रहो। हाँ, हाँ, हाँ। है रहो। हाँ, लिख। तोके समझाए दे हम। लिख दे हमें तू रसीद दे। देख। हाँ। 30 रुपया के मरचा। हाँ। 20 रुपया का आलू। हाँ। 290 रुपया के ते चोरी के फाइन। हाँ। और ये मिलाई जुलाई के तोरा 870 रुपया दे। 870 दे जो। हाँ, तो भाई 880 के हाथ रहा तू। हाँ, तो दे, दे, दे। हाँ। दे। लागत फेंके अरे। खाए नहीं बहुत। ला। चल यार दे, भाग यहाँ से, भाग। अरे भाजी खरीदे ही आवत है। सकल न सूरत, नाम देव मूरत। सारे नहीं त कनी कहाँ से चला ही मूड छाई जना, मरे हिसाब किताब ना आउते। ए आलू ले, बैगन ले, भिंडी ले, नेनुआ ले, करैला ले, ताजा, ताजा, ताजा। अरे समधी जी, प्याज कैसे भो, प्याज? समधी जी? हाँ। भैया बोल भैया, मारब कनवा लाल होइ जाए बा। अरे प्याज कैसे भैया? 40 रुपया किलो। 40 रुपया किलो? हाँ। ए, 30 रुपया लगाई दे। 40 रुपया। 30 रुपया। 40 रुपया में 40 पैसा कम ना होए। अरे 30 रुपया में 30 पैसा ज्यादा लगा के दे देते ना। ना मिले, भाग यहाँ से। अच्छा, अच्छा, दे, दे, दे। अरे, 1 किलो प्याज लेही सारे। ए, नहीं, तू 1 किलो में ताजमहल बनवा लेबे। अच्छा, तो हुआ है। ले। दे। ए, चला रहा। खाटम यार, नहीं यार। है। यार, यार। नाम लिख लिया। यार, आओ। हाँ? थुक, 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 थुक। थुक, धर, धर टमाटर। ए राव, बहुत बेकार मनई है तू। बही खाता बोले, 25 रुपये पउआ है, बही खाता खोले भाई। टमाटर ले, टमाटर, भिंडी, नेनुआ, करैला, एकदम ताजा ताजा टमाटर। हे भौजी। का देवर? कहा तो हमरे जने ऑफिस में जात हैं, हैं? वह सब्जी बेचत हैं। का बात करते हैं? और का ना? ए, चल, चल, चल। चला दिखाई। चला। आवा। या देखा या। हैं? या। ये नदी। अरे ओए है। हम अपन से तू हवा नहीं की है। अरे लागल, लागल। ओए है। ए, हमरा ले, आयो है। हमरा ले भाई, ये बस रखा। ए, पता नहीं कहाँ लेके चला आया तू। देख, बैठ, ए, बैठ, ए, चल। ई लंगड़ा के ना टंगरी तोड़े के बा, कुछ त गड़बड़ बा एकर ना, सबक सिखावे के बा लंगड़ा के। सरवा सब गेम इहे खेलता। आज मामला कुछ गड़बड़ लिखाता है। आज घरे जल्दी जाए के पड़ी। ए छोटुआ, यहाँ। हाँ। दुकान देख, हम घरे जाते, ठीक बा? ठीक। तेरी मेरी प्रेम कहानी। जात हई। जाता नहीं। ऊपर चला। ए लंगड़ा देवरवा, लंगड़ा देवरवा। अइया, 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 अइया। आवा, आवा। का भौजी? कहा दही, अइहे जात हैं, अइया आपकी देख का आवत है। हाँ, हाँ, जा, ठीक बा। जैसे उन्होंने बताया। हाँ, हाँ। ठीक, ठीक। क से करिया, ख से खरहा, ग से गड़हा। हे भौजी, हे देखा या, कपड़वा उनकर। अरे, देख ले। तो हमरे मालिकिया के है? हाँ, ले, देख ले, ले। ले बिट्टी ते, चला, आज उनकर एक गो छोड़ा थोड़ी है। चल। चला, चला। आवे, तू तो बतिये नहीं मार तू हमार। अरे माना देवर माना। आवे दिखाई। हाँ? वाह, ले। वाह देख। तब हो देवर, हरी मुरे राम हो। ये तबही नदी के गाड़ू अगराना ही मूते हैं इतना। चल। कहत रहे कि ऑफिसे में काम करी थे। देख ले, तू कहा तो हम झूठ बोलत रहे, देख ले। चाहे देवर एकदम ताजा ताजा माल है, पेवार। आलू ये कैसे देते हैं हो? आलू कैसे देते हैं? तू? तू चिन्हे भाई के, कहीं जाए, ए, धर है यार। ये केकर कपड़वा है यार? केकर कपड़ा है? हमारा ही है। हमारा ही है, कहाँ? ये काय रहा है, ये काय? कहाँ पे काय रहा? नदी के गाड़ू। ये भैया बतावत का जानता है? हाँ। हम बड़के ऑफिस में काम करी थे। ले। फलानी पढ़ाई के है, और के नहीं पोरत है। देख ले। का करे? नौकरी इंटरव्यू कितना जगह है दिया, नौकरी ना मिले तो का करी हम? तो यही करे के रही गया, चला के होता परदेस। परदेस में का काम धरे हो तू? काम ना धरे है, लियो डंडा, डंडा लियो तो, डंडा लियो तो बना तो। अरे भाई। मार, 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 मार।